कहो मम्मी हो। का? डाई ओई लगाई के खूब तैयार होइ गई हो। चला आओ, चली प्रयागराज संगम घुमाई लियावा। नहीं, बड़ी ठंडी बा, प्रयाग मिल जाए। नाही, अयोध्या घुमावे लियाई गऊ ह, कम से कम इही घुमाई तो। देखत हो कितना देश विदेश से मनई प्रभु श्री राम के दर्शन करे अयोध्या में आवत हैं। ठीक बाटे मुन्ना, मोदी और जोगी का हरकत हैं। अबे तो उनकर मना बा न दर्शन। हाँ, जब खुले मंदिर न्यूज देखत हो, हाँ। तब न्यूज में तो मना करत है, उ तो हमहू देखत है। अच्छा, प्रयागराज घुमाई द, अयोध्या बाद में चले जावे। ठंडी बहुत बाटे, लड़किया ठुठुर जाई, जिन चला। मतलब कतौ घूमे बदे कहबे तो कहबो ठंडी बहुत है। चिकम तराई दे, चलब ना। कतौ घूमे बदे कहबे तब ठंडी ठंडी बतावत हू, और 4 बजे भोरहिये उठवाई के कमवा करवाई देत हू, नहवावे धोवावे लगत हू, तब नाई ठंडी लगतई? अरे तू तो नले के पानी नहात हू, ताजा पानी रहत है, गरम रहत है खूब। गरमो पनिया त नाई करे दे तू, कही था मम्मी गरम पानी कह के नहाई ले, त कहबू माघ महीना में गरम पानी नाई नहाई चाहे। महीना लोग कल्पवास करत आहे, पानी गरम ना नहाई चाहे। अच्छा, लियाई चलबू मम्मी? हाँ हो, लियाई चलबे, ठंडिया कम तराई दे, लियाई चलबे। पक्का ना? पक्का। Love you mummy.